छुअटी करैली नरम बतिया, कहाँ रह्या धोखेबाजऊ अधिकी रतिया। छुअटी करैली नरम बतिया, कहाँ रह्या धोखेबाजऊ अधिकी रतिया। खेतवा मा हेरेउ खरिहनवा मा हेरेउ, अरे खेतवा मा हेरेउ खरिहनवा मा हेरेउ। हेरी आयन हम तौ पड़ोसन खटिया, कहाँ रह्या धोखेबाजऊ अधिकी रतिया। हेरी आयन हम तौ पड़ोसन खटिया, कहाँ रह्या धोखेबाजऊ अधिकी रतिया। ई दुइ ठी मरकुटही मरकुटही गाय लाइ के बान्हि दिहे हैं, हमरे जीव के काल। दिन भर इनके कोयरे पाती जुहावत जुहावत हमार जीव निखरि जात है। तने खवावा, तने भुखानी रहत हिन। झुराए के लकड़ी भई हैं, का जानी का खवाई इनके सबका कि मोटाए। तो कहा बहिनी, ऐसे थी हमार पतोहिया आइ के बाटे, पठौनी लै आए है, आपन खाना पीना बनावत है, सब तियारे हम इनके सबका कोयर पाती कइ लियत है। नाहीं हमरे जीव के जरनी रही, खाना बनाई, कोयरो पाती करी। देखत यह बहिनी, जैसे भुखमरी पकड़ लेहे बा दूनो जनी के, जतने खवाई थी वतने मरी जाती हैं नानी ने। का जानी का खवाई इनके सबका कि मोटाए। हाँ? आई हाँ बहिनी, हमार देह बरि जात है। कहत है बहिनी, 2 बीघा के बरसीन खवाए डरायन दूनो का, लेकिन इन्हन के हाड़े मासे नाहीं चढ़त बा। हाँ ना लिया, खा दूनो जनी। तोहरे दूनो जनी के पीछे हमार जिंदगी झंड होइ जात बिया, लेकिन तोहरे दू जनी ना मोटाए आवतिया है, ना बाढ़त बियासतिया है। कम से कम सलिया भर मा अकिया के बच्चा देती है तू, तबो हम तरी जाइत। आई हाँ बहिनी, एतना मेहनत कइके इनके दूनो जनी खवावत पियावत है, एक आध पौवा छटांग दूध सूध खाए के पाई जाए, तबो हम तरी जाइत। अरे का होइ गो बड़की जीजी, अकेले मार बरबराए डावतिया है। कुछु नाय हो दखिनहा बहिनी, यह कोयर पाती करत करत जिंदगी बीती जाती बा, न एक्को पाव दूध खाए के मिलत बा न माठा। अरे तो बड़की जीजी, तोहरे तो दिमागे में घुन लागे गा बा। कहिए तो हम कहत हई कि एनहन बूढ़ी गइयन का हटाए दिया और ले आवा बढ़िया मस्त पड़िया, नहीं भैंस, एक्कै साल में बढ़िया बच्चा दे दे और खा दू दू चार चार बाल्टी दूध माठा गारी गारी। उ कुल तो ठीक है बा हो दखिनहा बहिनी, झिनकू के बप्पा से कहत रहन एनहन का हटाए दिया, नहीं न केहू खरीदे, ले जाके छोड़ आवा नदिया वही परवा, अपन चली जइहैं कहूँ। अब बढ़िया ले आवा मस्त एक आठू पड़िया, वही जियाई पाली, कम से कम दूध माठा तो खाए के मिले। का भा, लइ नाइ गए बड़कऊ? अरे बहिनी, तोहार बड़कऊ दइव करा चाया है। कहत रहे, वैसे तुहू बुढ़ाई जाबू त लइ जाब, तुहू का नदिया कोई परवा छोड़ि आओ। अरे जीजी, सही तो कहत रहे बड़कऊ। ई बतावा जीजी, जबले गइया जवानी रही, तबले खूब दूध माठा खायू। अब ओनहन बुढ़ाई गइन, तब ओनहन से अकताई गए हयू। कहतिया लइ जा छोड़ि आवा नदिया कोई परवा। ई गलत बात ही ना हुए? ई देखा बहिनी, सूप बोले तो सूप चलनी बोले, जेकरे 72 ठू छेद। अबहीं पिछलन महीनवा के बात आए, आपन बुढ़ई गइया आ दूनो पड़उए लइ गऊ नदिया कुदाई के खदियरी आयु, अब आए हम हमका ज्ञान दिए। हाँ? अरे जीजी, ई त उहै निहादी भाई कि दूसरे के पंडित अकिल बतावे, आपन दकाव दकाव करे। अरे त हमार गइया मरकही रही दखिना, तब हम नदिया वही परवा कुदाए आएन जानी। चला चला बस करा, हम खूब नीक के तोहका जानी थी ललका। दूध ऊध नाई दियत रही, वही मारा लगे खदियरी आई, आए है बात कहीं करे। नाही जीजी, ऐसन कौनो बात ही नाई रही। इहै बात यही है, हमका पट्टी न पढ़ावा। चला रहे दिया हो बड़की जीजी, बातें खतम करा। हाँ, तुहू का जानी का वही जूझी है। ई बतावा बड़की जीजी, पतोहिया आन के लायू कि नाय? कहो दखिनहा बहिनी, ऐसे लागत बा तू तो जैसे सऊदिया में रहत हियो। आज 10 दिन हुआ बा हमरे पतोहू का आए, आ तुहे पता ही नाई ना। अरे त जीजी, कहिया बतउबइ नाई किहू कि हमार पतोहिया आए बा, त कैसे जानी? अरे त बड़की जीजी, जब घर रही तबे त जानी। दिन रात त हमारे ऐसे वही खेतवे में बीत जात बा। बोइ दे है 2 बीघा खीरा और 2 बीघा जोन्हरी। दिन भर वह जोन्हरी खीरा निरावत रखावत बीत जात है। रात भर हड़ो हड़ो करी, दिन भर हड़ो हड़ो करी। हैया काटे ये लील गहवई जवन है, ये नहीं उत्पात मचाए रहत है। अब न रखावत हुए जीजी त हमारी एक्को जोन्हरी न बचत। हाँ, तबई तो ऐसे ही देखाई नहीं पड़ती दखिनाही। अरे मान थई दखिनाही खेतवा में रहत है दिन रतिया, मुला हम तो घर ही रही थी, लेकिन हमहू के ना पता चली कि बड़की जीजी कहिया पतोहिया आनी लाइन। अरे त ललका बहिनी, तू मोबाइलिया से छुट्टी पउबू तबे त जानबू। दिन रात तू मोबाइलिया में बिजी रहत हू, वीडियो बनावा, सुनी थी डांसो करा थी। दिना देखेन जींस पैंट पहिर के नाचती रहू यूट्यूबवा पे। अरे त जीजी, दुनिया नाचत बा यूट्यूबवा पे, का हमहीं नाचत हई? तू त यस कहती है जैसे कौनो बड़ा गलत काम कइ दिहन। अरे बहिनी नाचा, हम ई का नाय कहत हई तू नाचा ना, हुनर बा त नाचा, लेकिन कम से कम कपड़वा त ढंग से पहिरे रहा कि गाँव देश का मनई देखे त शरमाई ना। अरे जीजी, जनतू नाय, कुछ मनई होथिन लाज शरम धोए के पी जाथिन। हाँ, उनके नाय शरम लागत, बल्कि देखइन वाले शरमाई जात हैं। अरे तू तो बड़ी दूध का धोई है, बूढ़ा झोटा पकड़ के ना उखाड़त हो तू संझा सबेरे तब और। हाँ? तोहरी खान हम अपने बूढ़ा के सासत नाय करित कि चली बूढ़ा से बर्तन मजाई और उनकर सुख से खाना पीना ना दी, ऊपर से झोटा पकड़ के उखारी। हम घर कुल कमाओ कइ ली थी, अपने बूढ़ा के सेवा पाती करी थी, उनके कपड़ा लत्ता छाटी थी, अब आराम से बैठी रहथिन खटिया पर, जौन कहथिन तौन बनाए बनाए खवाई थी, तब वीडियो बनाई थी जानू। अरे पाए गए हो सीधी साधी बूढ़ा, वही मारे तोहरे बतकही निकरत बाटे। हैं, नहीं पाए गए हो तू हमरी खान खुर्रहट, तबही लागे पता चलत। का भई है तोहर बूढ़ा, इतनी सीधी साधी है बेचारा। अरे, यैसे दूसरे के बूढ़ा सबका बहुत नीकी लागत हिन। तंची एक आध दिन आए के रहतू हमरे घर त पता चलत केतनी सीधी है। ए, चुप रहा बहिनी, चुप रहा, शांत रहा, बात खतम करा। ताकि नहीं तहूँ शांत रहा, मुँह बंद कइले। अब यही बात खतम कर। अब बूढ़ा बूढ़ा के बतकही एकदम से बंद कइ दिया सब जनी। हे बहिनी, इनके सब जनी त अलगेन चुरई लागत है खिचड़ी। ये हमरे वैसे मारे टेंशन के होई गबा कि 2-3 दिन के बाद हमार पतोहिया चली जाए तो हमें फिर खाना बनावे के पड़े। ट्र, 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 ट्र। लिया ले, दकानी के का फवनवा आएगा। हेलो, राधे राधे समधिन जी। राधे राधे, जय श्री कृष्णा समधिन जी। और बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ समधिन जी, हाल चाल सब बढ़िया बाटे। आपन सुनावा। हमारा सब बढ़िया बा। खाई वायु कि ना अबहीं? अरे समधिन जी, जब से बिटिया वाली आई ले गए हैं, तब से अपने बनावे खाए के परत बाय। अबहीं गए रहन घासी का, घासी लेके आयन, तब चलत हई नहाए वाए चूल्हा बारब। अरे त का करबू समधिन जी, अबले तुहे बनाइन खवाइन, अब हमार नंबर आए बा, अब हमें बनावे खवावे। अरे समधिन जी, जब वहीं रहे के बा त काहे ना बनइहैं खवइहैं? नाही नाही समधिन जी, एके सबका कौनो दिक्कत ही नाही ना, जब से आए हैं तब से चूल्हा संभारी लिहे हैं, हमें कुछ करे ना देती। चला ठीक है बाहो समधिन जी, उनका घर दुआर होए ना करिहत के करे। और का बहिनी, अब हमहू तुहू कहियल बैठी रहब, संभरिहे है ये। लेकिन हे समधिन जी, आज 10 दिन होई गवा, पठाई दिया था बिहान बिदैया करवाए दिया। आवा यहू आपन महीना खाड़ा रह लिए, तब वही लागे फिर लियाए लई जाए। देखा समधिन जी, तुहे नीक लागे चाहे बेकार, ई हरदम हरदम का बिदा बिदाई हमका नीक नाई लागत। आ जाए हमें बिहान आने पहुँच जा तोहरे सब। अबहीं 10 दिन भवा, कम से कम मकान महीना रहाई दिया, तब वही लागे लइके जायु। करे दखिनही, सही नाई कहत हई? हाँ जीजी, सही तो कहती नहीं है, लेकिन अबहीं गेदहरा हुए एक लागे ना रही पइहैं जानियो। भतार काटा, तू तो और आगे बोए दिया, झूठे तुमसे पूछबे की है। अरे समधिन है, दुई चार दाएं अइहैं जइहैं जल्दी जल्दी, ओकरे बाद तो तोहरे घर रहे के बा उनका हमेशा। ए जीजी, जैसे आपन बिटिया वैसे दूसरे के बिटिया समझे के चाही, एक बैग नाई केहू रही पावत। पठाई दिया बेचारी चली जाए, घूम टहरी आवे, अपने माई दादा सबसे मिल जुली आवे, तब वही लागे लियाई लायो महीना खाड़ में। देखती हा बहिनी, ये भतार काटिन हमार सहेली हुए कि दुश्मन। एन्हन तो चाहती नहीं है कि हमार पतोहिया चली जाए, फिर से हमका चूल्हा बारे के परे, बर्तन मांजे के परे। अरे नाही जीजी, ऐसन कौनो बात ही नाई बाटे, तू खाली गलत सोचती नहीं है। Hello, hello, hello. अरे समधिन जी, कुछ बोलतू काहे नाई? जा रह जाए, समधिनी एकदम आफत किहे हैं। का बा बहिनी, मारे है अति मचाए देहे है, रहे नाई देतू भैया का महीना। अरे समधिन, पठाई दिया एक दाई चली आवे घूम टहर जा, तब लागे राखे रहू 2-4 महीना तब पठाई। अब काव करी, अब कवन जवाब देबे करी, पठावे त नाय मन कहत बा हमार, काव कही, कैसे टारी? हाँ, अच्छा ठीक बा समधिन, अब संझवा के झिनकू के बप्पा आवे तो उनसे पूछ के तो बताउब। अरे समधिन, समधी से पूछे के जरूरत ही नाई ना, उनसे हम पूछ ही लेहे हई, वही तो कहिन कि पठाई दिया बिहान आवे आनी लई जाए। अरे मोरी माई हो, देखा यह उछिन्नी गाड़ू के, हमसे पूछिन न पछोरिन, अब हाँ कह दिहिन पठावे के ताई। बहुत लब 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 करत है उछिन्नी गाड़ू। जाए दिया पतोहिया का, ना वनही से बर्तन मजवाए न झाड़ू लगवाए तो कहिन वही लागे। का दांत निकारत यहाँ दोनों जनी? हमार देह बरत बा, तोहरे सबके हंसी सूझी बा। अरे बड़की जीजी, काहे इतना गुस्सात यहाँ? सोच लिया एक दाई, अगर तू अपन बिटिया पठाए होतू, त का तू ना आन के लौटू? कि एक दाई पठाए दिया तू तो साल 6 महीना लौबे न करती। अरे बहिनी, एक्कै दिन की ताईं हमार बिटिया कहूँ चली जात है त हमार जीव निखरी जात है, और तू कहती है एक महीना नहीं न जाब, हम चारे पाँच दिन में लियाइ लाउब। वाह बड़की जिज्जी, वाह वाह, अपने बिटिया ताईं एतनी माया, और तोहार पतोहिया ना हुए केहू के बिटिया, का ओकर माई नाई मोहाती है? और का जिज्जी, जैसे तू अपने बिटिया के मोहात हू, वैसे तोहरे पतोहिया के माई ओका मोहात हिन, जानिउ। अबहीं पहिली पठौनी आइ बा, नई नोसरी बा, एक बैग ना रहि पाई जिज्जी, एक महीना दुइ महीना। अब ओका पठाई दिया जाए, घूम टहरी आवे, धीरे धीरे पुरानी होइ जाए त खुदई ना जाए, देखबू ना। सही कही ललका दखिनहा बहिनी, हमरे अकिलिया भ्रष्ट होइ गई रही। रहि जा, हम यही लागे फोन लगाइ के समधिन का बतावत हई। हेलो, हाँ समधिन जी, का कहती है? अरे समधिन जी, हम कहत हई गड़िया वड़िया बुक करे हई कि नाय? बुक न करे हुआ त बुक कइ दिया, अब बिहान पठाई दिया समधी का, आवे आनी लइ जाए आपन बिटियावा। अरे ठीक बा समधिन जी, गाड़ी वाड़ी की दिक्कत ही नाय ना, बगलिए हमरे गाड़ी बाटे, अब बुक कइ लिया बा तुरंत। अच्छा भा जवन तू हाँ कइ दिहू, हमें बड़ी खुशी भई, ऐसे तो नीक लागत है। आने पठौनी में न तू झिक झिक करा, न हम झिक झिक करी। अरे नाही समधिन जी, अब हमरी तरफ से अनौनी पठौनी में कौनो दिक्कत ही न होए। जब तहार मन कहे तब तू लिया ले जाऊ अपने बिटिया का, जब मोहाई तब। हे समधिन जी जानियो, बड़े भाग्य से ये समधिन मिला थी। बड़ा नीक करम किहे रहन कि जवन तू हमका भेटानी। अरे रहै दिया बहिनी, काहे शर्मुआवती अहा? चला ठीक बा, फिर बिहान पठाई दी, आ जाई है आने, हम चली कुछ तैयारी वैयारी कई दी। ठीक बा समधिन जी, राधे राधे। राधे राधे समधिन जी, जय श्री कृष्णा। बहुत सही किहू बड़की जीजी, नंबर एक काम करे है आज। अरे तो जब ललका दखिनहा हमरे साथे हैं, तब भला हमसे कौनो गलती होइ पाए? और का जीजी, जहाँ तू हुआँ ललका दखिनहा। अच्छा तो हे ललका दखिनहा बहिनी, बिदाइयो करे के ताईं हाँ कइ देहे है, तो तैयारी तो करे के परे। अरे कवन तैयारी जीजी, अइहे अपन बनाए खवाए दिहू, नाश्ता पानी कराए दिहू, बर बिदाई कइ दिहू, और का? अरे जाए दखिनहा बहिनी, कैसन बात कही तू किहू? हमार पतोहिया जब आए रही तो पाँच पाँच डिब्बा मिठाई लेके आए रही, एक डिब्बा में लड्डू, एक डिब्बा में खाजा, एक डिब्बा में बालूशाही, एक डिब्बा में ढूढ़ी, पूरा भर भर डिब्बा कुल मिठाई आए रही। चार पाँच बोरिया सीधा आए रहा, बर्तन आए रहा, बाल्टी आए रही, टंकी आए रही। तो हम विदा करत का वैसे छूछे विदा कर दिए अपने पतोहिया का? तब का जीजी, एक आध किलो लड्डू तुहू मंगवाए लिहू दुकानिया पर से, दे दिहू लेहे जाए पतोहिया। भक्तू ललका बहिनी जवन बात कही किहू, भगवान हमका एतना देहे हैं, हमरे भरक जरा कुल चीज बाटे, तब का करे एतनी कंजूसी करी? दुनिया भर के चना भवा हमरे, चला थई चना पिसाई लियबे, अब बढ़िया बुंदिया छना के लड्डू बंधवाई दियब घर ही, अब भर के दई दियब दुई चार डिब्बा, ले जाए हमार पतोहिया अपने नैहरे बांटे खवाए सबका। अरे वाह जीजी, केतनी नीक सोच बा तोहार। ऐसे अगर सब सोचे लागत केतना नीक रहे। देखा बहिनी, चाहे केहू सोचे चाहे ना सोचे, लेकिन हम सोची थी, केहू खवाए से धन नाय घटी जात जानियो। और का हो जीजी, सही कहत है? सही नाय कहत है, चला दोनों जनी बनवावा लड्डू ये जानियो। हाँ। और का बड़की जीजी, तू हमरे सबका पिंड थोड़े छोड़े वाली है। अरे तो ऐसे सियतिन में थोड़े एक एक धोती देवाई है पतोहिया से। अब तो भल लप्प से गोड़ धराई लिहू पतोहिया से, एक एक ठो साड़ी ले लिहू, 500-500 रुपया ले लिहू। नियग चार ले ले बैठी है सब जनी, तो कुछ ना कुछ तो कराइन का परे। और का बड़की जीजी, काहे ना करा जाए? चला फिर, चला जखन तुहे लड्डू बनवावे के बनवाए लिया, चाहे लड्डू बनवावा, चाहे ढूढ़ी बनवावा, हमरे सब तो हइये है। चला फिर बहिनी, ये जून बनाए छुट्टी कर लिया जाए ना, सवेरे अनौनी पठौनी में लाग जावा जाए। हाँ, हाँ, चला जीजी, चला, चल तू ना। फरल अमवा बगिया बड़ा नीक लागे, फरल अमवा बगिया बड़ा नीक लागे। अमवा रखवई गए ससुर जी हमारे, अमवा रखवई गए ससुर जी हमारे। सासू जी डारै खटिया बड़ा नीक लागे, सासू जी डारै खटिया बड़ा नीक लागे। फरल अमवा बगिया बड़ा नीक लागे, फरल अमवा बगिया बड़ा नीक लागे। अच्छा भा बहिनी, दोनों जनी रहू हाली हाली हरेरवा उखरुआए दिहू। अब घासी वा पाती झंझट नाई रही गवा। अब का जीजी, अब भिराए जाबू लड्डू अड्डू बांधे में, ढूढ़ी उढ़ी बनावे में, तो कहाँ मौका पाबू घासी लावे जाए का? वही के मारत हमरे सब उखरुआ लिहन हाली हाली। दरवाजवा तो खुला बा बहिनी, मरी जान झिनकुआ हमार बाय घरम का। गोहरावा जीजी, होए तो बोलबई करे। झिनकुआ, ए झिनकुआ। अरे जीजी, एतना जून होई गए बाटे, कहूँ गवा होए कि घरम घुसरा रहे। अरे बहिनी, आजकल के लवंडन का तू जानतू नाय, 24 घंटा तो घर ही में घुसरा रहत है। अरे तो जीजी का करे, नई नई दुलहिन आए बा तो बहिरे निकर के बैठा रहा। ए जीजी, जब तू नई नई रही तो ऐसे बड़कउआ करत रहा होइहैं। अरे चुप रहा तू बहिनी, तुहूँ जवन जवन बात कहीं करा थियो। हमार तो छुअड़ा, जब तू नई नई आए रहू तब तो तोहार मनसेधुआ 5 साल कमाई नाई गा रहा। और काव कही? चुपाई मारे रह तू बड़की जीजी, तुहूँ बेइज्जती करावती है। हाँ, नाही तो अब्बे दुल्हनिया सुनि ले तो काव कहे। अरे नाही बहिनी, हम आपस में बतलात है, दुल्हनिया का करे सुनाऊ। अच्छा जीजी, चला हाली हाली जौन बनवावे के है बनवा लिया, नहीं बस संझा हो जाए तो हमका खाना बनावे जाए के पड़ी। अरे बहिनी, खाना पीने दिक्कत ही ना लिया, खाना अब यहीं बनवा लिया तोहरे सबका हिस्सा, दुल्हनिया से कह दिया बनाई दे। अब घर जौन बूढ़ा बूढ़ा बैठा है, चार ठो गेदहरवा है, गेदहरवन का बापा जमाना है, वही सब कहाँ खाई है? तब का जीजी, हमरे सब तो अपन अपन पेट भर लियब, लेकिन उनके सब का होए, उन्हों सबका कुछ इंतजाम करे के पड़े। अरे मोरी बहिनी, तब तो दोनों जनी के कुल घरन का खवावे में हमार ढेर घाटा होई जाए। ऐसे अच्छा दुई चार ठो मनई हम गिन लिहे होई, तब हमार लेडोइया बांधी उठत। खैर, कौनो बात ही नाई ना, खाना वे तो खाई है सब जनी, और मनई होते तो उनका तो मजूरियो दिए के परत। 100 रुपया खाना खाई है और 500 रुपया काम कई के जाई है, कवन हमार घाटा बा बहिनी? अरे ललका दखिनहा बहिनी, चिंता ना करा, अब्बे हम तोहरे दोनों जने के घरे भर के खानवा बनवाए लिए बही, और सबका बलाई लिहू, सब जने आए के खाई ले है। चला ठीक बा फिर जीजी, जान लिया भी आए हम नेवता खवाई, आज फिर नेवता के चांस मिली गवा। अरे बहिनी, खा तू ना, चाहे रोजे नेवता आए के खा, पतोहिया त हमार बनौती बा, कवन कहीं हमें चूल्हा फूंके के बा। हाँ, हाँ, जीजी, उ तो हइये बात है। अच्छा, चला बहिनी, देखी भीतरिया तक दुल्हनिया का करत बिया। हाँ जीजी, चला पहले दुल्हनिया देख ली, काहे से बियाह में बड़ी भीड़ रही तोहरे घर, नीक के देखी नाई पाए रहन, वैसे एक नजर उठाए के देख लिहन है और चली गयन है। हाँ, चला बहिनी, चली दुल्हनिया से कह दी कुछ पानी वानी तोहरे सबका पियाई दिए, तब वही लागे जूटा। झिनकू भैया, ए झिनकू भैया, कहाँ का गावा? दरवाजवा खुलाई बाय, अब घर में नाई देखात बा, काहे के दरवाजवा खोल के चला गा? बतावा, दुलहिन मुलहिन घर में बाटे अकेले, आ ये हैया काटू दरवाजा खोल के चला गए। यहाँ बहिनी नई नुअसर दुलहिन घर में बाटे, और हमार बेटउआ बहुत दुष्ट बाटे, दरवाजवा खोल के चला गा। अरे जीजी, तू तो झूठे परेशान है, आजकल के पतोहे बड़ी चंठी रहत हिन। डरा ना, तू तो झूठे डराती है। अरे हाँ बहिनी, तो हइये बा। अच्छा चला, चला देखाई दी दुलहिनिया, और ऐसे पानी वानी पी लिया, तब वही लागे चला लड्डू ये बना लिया जाए और ढूंढियो बांध लिया जाए। आओ ललकी दखिनही, आओ, आओ। लिया खाई लिया, एक और खाई लिया, हमरे तरफ से खाई लिया। या जीजी, तू तो झूठे परेशान रह्यो, तोहार बेटउआ तो घर ही में बाय। अरे मोरी माई रे माई, देखती यहाँ बहिनी, अपने हाथे से खाना खवावत बाटे। अरे त खाओ भा जीजी, मोहाय त चाहबई करी, ई त बढ़िया बात बा। हाँ भतार काटो, अबहीं से खपड़े चढ़ाई लिए, जौने अपने मन के होई जाए, आगे चल के चले अदरा पूजावे। तोहरे सब जनिक काव बा, तोहरे सब जनिक त नीक ही लागे, लेकिन भोगक तो परे हमका। अरे जीजी, तू झूठे परेशान होतिया, ई त आजकल के फैशन आए। आगी लागे जाए बहिनी, ऐसन फैशन फैशनी। हमरे सबका जमाना रहा, मनसेधू के आगे खात ही नाई रहन जल्दी से। जमाना जाए दिया बड़की जीजी, अब तो सथवे बैठी बैठी खात हिन मेहरारुए। मेहरारुअन का तो छोड़ दिया बड़की जीजी, मनसेधुअन का नाई पेट भरत मेहरारुअन के सथवा खाए बिना। सही कहत है दखिनाई। ही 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 ही, दांत ने निकारा दूनो जनी, हमार देहिन बारत बा और कुछो नाई। हमरे सबके जमाना रहा, कुल घरन का पहिले खवाए पियाए दी, तब बूढ़ा के परसी, अब आपन परसी, तब वही लागे बैठ के खात रहन बूढ़ा के साथे। अब तो बहिनी बूढ़ा खाए चाहे चूल्ही भाड़ में जाए, मनसेधुए सब कुछ होए। अरे नाही जीजी, तुहू पतोहिया के दोष दियबू, हाँ? अब तोहार बेटउआ जैसे जैसे करे वैसे उहो बनी जाए। तोहार बेटउआ जब शौकियात बाटे साथे खवावे के ताई, तो का करे उ बेचारी? चला, हम कही बहिनी, जिंदगी साथे रहे बा दोनों जने का, तो खाए पिए साथे, हमें एक कौनो इतराज नाई ना। लेकिन ई उछिन्नी गड़ा कब से हमको हरावत है, एक दाई बोलबो नाई किहिस। अरे तो काव करे बड़की जीजी, मेहरारू के बात सुने कि यहाँ चले तोहार सुने अब। ए, तुहू का जनी काव बिना समय के आज टपक परियो। अच्छा, अब चला हियाँ से, चला अपने सब बनाई बनाई लड्डू वड्डू इन्हन का खाए पिए दिया। अच्छो मर तू बहिनी, ये कौनो नीक सहूर हुए, हरदम घर ही में घुसा रहा है। अब भाई खदिया रे बेन का हियाँ से, जाए कुछ काम धंधा करे कि खाली मेहरारू पीछे बाझा रही है। ये जीजी गुस्साए के ना बोली, ना दुल्हनिया के बुरा लाग जाए। ये सोचे कि हमार बूढ़ा जरत हिन हमरे सबका देखी के। अरे बहिनी, हमार बेटवा पता है हुए, काहे के हम देख के जरबे। लेकिन अब नीक नाई लागत है ना, दिन भर घर में घुसरा रहे, तब टोला पड़ोस का मनैयन को साथ है। हाँ, हाँ जीजी, बतिया तो सही बता है, प्रेम से समझाई दिया। तुहू भतार काटो बिचवा में टपक परा थू, प्रेम से समझौबे करब का हम लाठी मारे जात है। झिनकू भैया, ए झिनकू भैया। अरे बाप रे, माई आई गई, अब दिया खिलीस खावा, तब का होए? का बा अम्मा? ए भैया, चला जाता बाजारी, बिहान आवत है दुल्हनिया का ने तोहार बूढ़ा उड़ाऊ, कुछ सामान लावे के बा, जा ला आवा यही जुनिए। का कहे माई, आने आवत है? का करे वहीं आने आवत है? अरे तो भैया, का पहिलिन पठौनी में सलिया भर रखवाइया है या? अरे अबहीं आइन ही, तुरंत इतनी जल्दी विदाई हुआ था, एक आध महीना रहे तब जइहैं। अरे नाही भैया, ऐसा नाहीं हुआ था। अब आवत है बिहान जाए दिया, अपन 10-12 दिन में लियाई लावा जाए। अब इनके माई वाई मोहाई गए हैं, रोज फोन करत हिन, कब पठाई, कब पठाई। इतना दिन ले तो अपने माइन खिया रहिन, अब रहे दिया मोहाए वहाए का, अबहीं विदा उदा ना करियो माई, अबहीं एक आध महीना रहे तब वही लागे जइहैं। अरे भैया जाए दिया, जाए घूम टहरी आवे, तीन चीज जीवान होई जाए, मिल आवे अपने माई दादा से। इतना सबही मोहात है, ऐसा नाहीं करे के चाही। नाही रहे दिया माई, अबहीं विदा उदा किहू ना, एक महीना बाद जइहैं, अबहीं हम जाए ना दिया। उछिन्नी गाड़ू हमरे आगे चला है मलकई झारे, जैसे हमार बिटिया वैसे हुआ तो केहू घर के बहन बिटिया हुए, वो खुशी का हमें ख्याल रखे के बा कि खाली तोहरे वाली चली। चुपाई मार के दौड़ झोला उठाओ, जाके बाजारी सामान लेके आ, ज्यादा मलकई ना दिखाए हमरे आगे। अबहीं तो हमरे आगे तोहारी न चले, जवन कहब उहे वतन करे के परे। अरे माई, ये कहत रहन एक महीना बाद विदा करती। चुप्पे रहे उछिन्नी गाड़ू, जाए दिया, 10-12 दिन में फिर से लियाई लाओ। अच्छा ठीक बा फिर माई। सही किहू बड़की जीजी, अबहीं से अगर उनके कहा करे लगतू ना, त अपने वाली में करते हरदम। अरे बहनी, भाई हम हमार मन से दुए घर दुआर संभारे बाटे, त इनके वाली चले दी। वैसे बड़की जीजी तोहार पतोहिया त एकदम झक्कास ही बा, एक नंबर के। सही कही ललका जीजी, जैसे बड़की जीजी है वैसे इनके पतोहियो बा एकदम गोल मटोल चेहरा। अरे त बहनी 6 महीना हेरे सोचे है पतोह अपनी ताई, तब जाए के मिली है। सही बड़की जीजी तोहार चॉइस बहुत मस्त बा, एकदम नंबर एक के दुलहिन लाए है। नमस्ते चाची जी, आवा बैठा जाए, मम्मी जी आवे। ये बहिनी, स्वभाव बड़ा नीक बा, देखा तुरंते नमस्ते कइ लिहिस, अब बैठायु कहती बा। हे ललका जीजी, देखम नीक भले कम रहे, लेकिन स्वभाव बढ़िया रहे के चाही। जवन दुलहिन घमंडही रहथिन, केहू से बोलतीन नाहीं, केहू का आदर सम्मान नाहीं करतीन, वह सब तो हमें तिनकौ नाहीं नीक लगतीन। और का बहिनी, देखम चाहे करिए ही रहे, लेकिन संस्कार वाली पतोह रहे तबे नीक लागत है। लेकिन जीजी तोहार पतोहिया त संस्कार वाली बाटे और देखे में सुंदरी बाय। जान लिया तोहार त किस्मत जाग गए। देखा बहिनी, हम बहुत ज्यादा घमंड नाय करी थी। अबहीं त नीक ही है, अगवा नीक ही रहे तब जाना भले भले बा। ए जीजी, जैसे रखबू वैसे रहिहैं। और का जीजी, जब तोहरे सब भले रहबा, ओकरे सथवा सही से रह जाबा, तो उहे तोहरे सबके सथवा सही रही। आई बहिनी, कहाँ हम उनका गोली मारे जात हई? अपन उनका घर दुआरा बनावे, खाए, अच्छे से रहे, और का चाही? आवा बैठा चाची। अरे नाही दुलहिन, अब खाती है, खाए वाए लिया, हमरे सब चली कुछ काम करे के बा कैली। हाँ जीजी, चला खाए दिया दुलहिनिया का, चला अपने सब लड्डू ये वड्डू ये बांध ली, तब अब्बे आवा जाए तो पानी वानी पी लिया जाए। खाए लिया दुलहिन, खाए लिया, हम जात है इनके सबका लेके पानी वानी पियाई दिया। और हाँ, तोहार बाबू बिहान आने आवत है, तो दुई चार कपड़ा सूटकेस में धई लिहो, और बाकी यही सब धई के जायो। फिर आवे खाइए बाटे, का करे लेके जाबू ढेर के। अरे मम्मी, दुई चार सूट हमार परा बा हमरे घर, वो जाके पहिर लियो, का करे लेके जाब। ठीक बा दुलहिन, तब जाने रहा बिहान आने अइहैं, अपन तैयारी किहे रही। ठीक बा मम्मी जी। चला बहिनी, चला, चली बांध ली लड्डुइया। पतोहिया मिली मोर मन कई भगवान कसम, पतोहिया मिली बाई मन कई भगवान कसम। अरे बहिनी, एतना ना बखान करत जा, ना पता लागे बदियम पूजनी पूजावे। अरे बड़की जीजी, बादी वाला क्या जानत बा, नीक निकरें कि बेकार। आई होए बहिनी, चला जवन होए तवन देखा जाए। ससुराल छोड़ कर मत जाना, नैहर में गुजर नहीं होता है। ससुराल छोड़ कर मत जाना, नैहर में गुजर नहीं होता है। जेठनी जब ताने सुनाती है, तो वो भी सहन हो जाता है। जेठनी जब ताने सुनाती है, तो वो भी सहन हो जाता है। भाभी जब ताने सुनाती है, तब तो वो सहन नहीं होता है। भाभी जब ताने सुनाती है, तब तो वो सहन नहीं होता है। 2 दिन ज्यादा अगर रुक जाओ, भाभी को पसंद नहीं आता है। 2 दिन ज्यादा अगर रुक जाओ, भाभी को पसंद नहीं आता है। ससुराल छोड़ कर मत जाना, मयके में गुजर नहीं होता है। ससुराल छोड़ कर मत जाना, तुम मुझे छोड़ कर मत जाओ, मेरा भी गुजर नहीं होता है। झिनकू भैया के देखा, ये तो बुलक्का दई के रुआवत है। अरे दुलहिन चली नैहरवा, झिनकू सुसुकी दई दई रुआवई। अरे दुलहिन चली नैहरवा, दुलहा सुसुकी दई दई रुआवई। अंगना मा रुआवई, कोठरिया मा रुआवई। अरे अंगना मा रुआवई, कोठरिया मा रुआवई। रतिया मा खटिया पै टुआवई, दुलहा सुसुकी लई लई रुआवई। हाँ, रतिया मा खटिया पै टुआवई, दुलहा सुसुकी लई लई रुआवई। अरे दुलहिन चली नैहरवा, दुलहा सुसुकी लई लई रुआवई। कुवना पै रुआवई, जगतिया पै रुआवई। अरे कुवना पै रुआवई, जगतिया पै रुआवई। अरे घइला से सिरया अपन धुआवई, दुलहा सुसुकी लई लई रुआवई। अरे घइला से सिरया अपन धुआवई, दुलहा सुसुकी लई लई रुआवई। अरे चुप रहा बहिनी, बस करत जा, एतनी बेइज्जती न करा हमरे नतिया के। बेचारा भुलुल भुलुल रुआवत बा। ना रुआ भैया, ना रुआ, अगले हफ्ता फिर ले आइला अब तोर दुलहिनिया। अरे जा ताड़े तौ जा दुलहिनिया छोड़ के, छोड़ के, बाकी रहि ना पौबू चलि अउबू तू दौड़ के, बाकी रहि ना पौबू चलि अउबू तू दौड़ के। झूठ बोले, झूठ बोले कौआ काटे, काले कौए से डरियो। मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। ये मइके चली जाएगी, तुम देखते रहियो। तू मइके चली जाएगी, मैं डंडा लेकर आऊंगा, मैं डंडा लेकर आऊंगा। तुम डंडा लेकर आओगे, मैं कुएं में गिर जाऊंगी, मैं कुएं में गिर जाऊंगी। तू कुएं में गिर जाएगी, मैं रस्सी से खिंचवाऊंगा, मैं रस्सी से खिंचवाऊंगा। मैं पेड़ पे चढ़ जाऊंगी, मैं पेड़ पे चढ़ जाऊंगी। मैं आरी से कटवाऊंगा, मैं आरी से कटवाऊंगा। प्यार करे आरी चलवाए, ऐसे आशिक से डरियो। मैं मइके चली जाऊंगी, तुम देखते रहियो। हे जीजी, लइ चला बैठावा करावा जल्दी से, विदा करा दुलहिनिया का, ना दुलहवा जतने देखे वतने मोहाए, ऐसे लगाए रहे, जाए ना दे जल्दी से। हाँ, हाँ बहिनी, चला, चला, ढेरकावन ओरकावन दई के बैठाई जाए जूड़े जूड़े। आ जरा जाए बहिनी, आजकाल के बेटहने मेहरारू के मुँह देखिन नाई कि एकदम धधाई लागत है। उनका मेहरारू के आगे कुछ देखाबे नाई करत। ए, बहुत हमरे नतिया कहती है। तू जब नई नई आई रही तो तोहरे भतरा ऐसे धधात रहा। तू तो हमरे नतियो ले ज्यादा धधानी रही। पहलिन पठौनी में नाई जाती रही, तोहर बूढ़ा जबरदस्ती पठाइन ही। हाँ?